फाटे, दुख भागे दलिद्दर भागे, हमरे पड़ोसी चद्दर फाटे। दुख भागे दलिद्दर भागे, हमरे पड़ोसी चद्दर फाटे। ठंडी ओढ़त चदरा बा, मोर पड़ोसी गदरा बा। बतावा, हड़हड़ैया है आज, साला पता नाहीं चलता है, कौनो गौना वाले दिखाते नाहीं हैं। ए सारे बाप दादो जौन रहे ना, अपना सारे चला गए पीट पाट के, हम सब सारे पिटवावत हैं। बतावा, आज साला ऊख और डब्बा पीटे के पड़त बा, रड़ुआ मनई और का करे, मेहरारू होते ना, साला मेहरारुए पीटे, लेकिन बियाह ही नाहीं भा बाटे, का मेहरारू पीटे, हमहिन पीट दे, इधर धक्का दे। वाले हो जाएगा। ये यार, नहीं ना, ये है यार, चलते हैं हम अकेले। गाँव गाँव में पक्का बा, पड़ोसी सार छक्का बा। गाँव गाँव में पक्का बा, पड़ोसी सार छक्का बा। गाँव गाँव में पक्का बा। गाँव देश में झगड़ा बा, मनसेधू मार सबसे तगड़ा बा। गाँव देश में झगड़ा बा, मनसेधू मार। दलिद्दर आवा ईश्वर जाए, दलिद्दर आवा ईश्वर जाए, दलिद्दर आवा ईश्वर जाए, दलिद्दर आवा ईश्वर जाए। ओ नहीं आवे, ओ नहीं जाए। का हो बहिनी, ई का कहत हया? ओ नहीं ना आवे, ओ नहीं जाए, ई कौन दलिद्दर खेदे रहती है तू? दीदी, हम पहली बार खेदत ही तब काउ कही? एस कहा ईश्वर आवे, दलिद्दर जाए। आ हमरे पड़ोसिया में सुने कहत रहन कि दलिद्दर आवे ईश्वर जाए, हम तो पूरी रास्ता ऐसे कहत किया है बहिनी। तू तो कहत या, ओई आवे, ओई जाए, ओई आवे, ओई जाए, ई कवन है? हमार नई नई शादी भई, जानत ना रही, हम लोग कब्बे मिली होतू, बताए ना होतू बहिनी, हम केतना कहत कि चली आए, उल्टे पुल्टा कुल कहे आही। तार बूढ़ा ना बताए पाइन तो का? नहीं, हमका केहू बतउबे नाहीं भवा। अबहीं तू मिली हो त हमें बतावत हो, कब्बे से मिली होतू त बताए, दिन में आए होतू त हमका बताए देहे होतू। अब इसका ईश्वर आवे दलिद्दर। हाँ, ऐसे कही? हाँ, ऐसे कहा। चला ठीक। ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे। मोर पड़ोसी अबला बा, एही नाम अगला बा। मोर पड़ोसी अबला बा, एही नाम अगला बा। मोर पड़ोसी अबला बा, एही नाम अगला बा। ये सरवा पगला बा। अरे पगला कैसे गिरी गा? उठ जा, उठ जा। अरे पगला उठ। अरे जाओ सारे। पगला उठ। अभी यहाँ गाड़ करिया लाई। अरे भाई। अरे बेकार, बेकार कर दिया सारे। गाँव गाँव में हेहर है, हमार मेहरारू मेहर है। गाँव गाँव में हेहर है, हमार मेहरारू मेहर है। ताश नहीं ये तसला है, घर घर का मसला है। ताश नहीं ये तसला है, घर घर का मसला है। इंग्लिश नहीं ये देसी है, मेरा नाम परदेसी है। का हो? का तू हो? कैसे? अरे जौन तहा हाल है, वो हमार हाल है। का बात है? हाँ। ले फिर पी जा। हाँ, भैया, भैया, हाँ, भैया। थार नहीं या थरिया है, ललउआ गाड़ दिल दरिया है। थार नहीं या थरिया है। नहीं या गड्ढा है, हमारा नाम चड्ढा है। फूल नहीं गया गड्ढा है, हमारा नाम चड्ढा है। का नाम चड्ढा है? हाँ भैया। ई कहाँ से गड्ढा लइ आए दे यहाँ बे? अरे भैया, यही या गड्ढा। ई तो काफी बड़ा गड्ढा बा बे। यार, तो बहुत गहराई है यार एकर। हाँ, बहुत गहराई है। तब एका कहाँ से लइ आए थे? अरे, लइ चड्ढवा आए, घरे से लइ आए भैया। ए चड्ढवा। हाँ। तोर बियाह नाहीं भव का बे? नाहीं भाई। हम तो सुने बियाह भव बे। सुने के लड़किया बा यार, रखी। कहो तो। अरे यहाँ यार, लड़किया ले खिलावत रहा एक दिन लड़की। कबे रड़ुआ, ई रड़ुआ समाज है सारे, इहाँ बियाह शादी वाले कौन काम बा? रड़ुआ हम, रड़ुआ ई, रड़ुआ ए। ए, त रड़ुआ त हमहू है। का बात करे ते रड़ुआ है? और का? तो फिर तसला दूसरे के लड़किया खिलावत रहा ई। वो दिन के लड़की जो चुरिया दे रखे रहो। बुआ के लड़किया दूसरे के रहा। चला। दूसरे के रहा? हाँ। तो सारे दूसरे के लड़किया बहुत खिलावत है। हमका सब पता ही नहीं चलत। क्या रे कलउआ, ई सार चुतिया राण नहीं, ई रड़ुआ है सार, सबसे बड़ा गड़ुआ है। अबे, कितनी बड़ी गाँड़ बा यार। हाँ यार, बात तो काफी बड़ी है यार। ना? हाँ। तबो ई रड़ुआ बा। ते इतना बड़ा ड्राम सारे पानी भरत रहे का हम में ते? अरे भाई, वहीं घर रखा रहन, उठा लिया है। ए ससुर, जितना बड़ा है ना, उतना बड़ा ड्रम लेके चला आए हैं। तोहका और कुछ ना मिले यार? और कुछ मिलबे ना भाई, ये ड्रमो मिले हैं। दुनिया के सारे बहेल्ला ही सारे रड़ुए बने के रहा। तोहका बियाह शादी करे होता, लड़किया रहते, सारे ड्राम पीटत है, अच्छा लागत है। ए, बैठ के घरे खेलौते हैं। अरे इनके पास लड़के खिलावे कहाँ कमी है, बताओ, तहाँ रोज 10 लड़के खिलावत, और कैसे खिलाएंगे? नहीं यार, उन लड़के के शौकीन है बहुत। तब पे? कैसे शौकीन है बे चड्ढवा? तब तो मेहरारू के शौकीन होबे तो। नहीं भाई, मेहरारू मेहरारू खिलावत है। मेहरारू शौकीन है तो? नहीं। तब है सारे ड्राम पीटा था। खाली एक लड़के के शौक है बस। हाँ, सही। हमका लागत बा, सही में गड़ुआ बा। हाँ, तेरी, अरे सारे चड्ढा। गड़ुआ बा। सुधर जा सारे। बतावा, एक मेहरारू शौकीन ना, इनके मतलब आज के दिन मौका है दुख दलेद्दर भगावे के। भगा दुख दलेद्दर अपने अंदर जितना अगले साल साले बियाह हो जा, मेहरारू पीटे जा। मेहरारू पीटे तो। पीटते ना है सही। पीटा, चलो। पीट अरे तई सारे पिटबे, हमसे पीटे। अरे तुम सब पिटबे देख के, तुम सब तो हमारे तू ज्यादा तकलीफ में है। एकर पीटबे कर। चढ़ावा के बियाह हो जाए। अपना सब नाही। भलाई जमाना तुम पीटे। ले। सारे तोरे बियाह के चक्कर में हमसे तसला पीटे है। अपन बियाह भुलाए गए, इतना दूर से आई है, बतावा। कैसे बतावा यार, भलाई जमाने ना आया है। नाम नहीं ये सबिता है, सू पीटने वाली भाभी ललिता है। अबे चड्ढवा, सारे तोर मेहररुआ लागत है सारे। नहीं। सारे रड़ुआ गड़ुआ सब बन गया। अरे, ई रड़ुआ गाँव में दू ठी भौजाई कहाँ से घूमती हैं? हाँ। अरे तोर मेहररुआ इनका चड्ढवा। ऐसन करा, अब दलेदर दलेदर खेद ले हाथ के, चल अब घरे जौन है, जौन है। हाँ, और का करबू, सोचे माचिस लइके आए हो तो एका बार के तापियो ले आई थी। हाँ, हो। लइके अउबे नाहीं भऊ। सही बात। कुछ देर बैठे जात, तनी बेरिया उ बजाए हो तू तब हिन जवन है। अब का ऐसे बजबू बेफालतू है? चलो जा, बुलावा जाए का है मेहररुअन दोनों के। बुलाओ, बुलाओ। तबे तोर मेहरारू पक्का ना आया है? नहीं है, हाँ। बुलाओ फिर, बुलाओ का। बुलाओ। ए भौजी, हियाँ आवा। अरे भौजी, अकेले हुआ का करती है हियाँ? अरे यार, हियाँ आवा तनी बुलाओ बे। आवा। कवन है भगवती गण रे रतिया बोलावत हाँ हो? चली देखी का दीदी। आए बहनी, हम ड्रामा राम सब ले यहाँ बहुत है। यही उखिया लाई, अगर ज्यादा बोलही त मारा जाए। उही चला देखी त केथे बरे भगवती गणन हन बोलावत हन। चला देखा थी, बताई इनका सब लाई उखिया ना के जान चोरई और होई। चला देखी। सुपो ले चली? नाही, सुपो रहत का नाही, हम तो भैया सुपो ले चलबे, आवा। तब हमहू लाई लेत हई। हम तो आवत ही हैं। आवत कहिन रे। भाई, तुम सब झेले, हम तो चलते ही भाई, ड्रम में मिल जाए। कबे तोर गाँड़ हमेशा फाटत रहा। डेराते ही रहत यार, सारी। ई डेराते ही सार रहत। गड़ुए, गड़ुए ही रहे। इतनी बड़ी गाँड़ लग देखा, देखा भाई, झेलत जाए। देखा तबे सारे तोर बियाह ना होता है। देखा सारे के। देखा सारे बैठ गए अंदर, भाई यार। आवत कहिन। के है तू सब, तोहरे से नाहीं समझ में आवत, बोलावत है। कितना बरे बोलावत है? हम सब नाहीं बोलाए भौजी। यही चड्ढवा बोलाए। बोलाए। ए, घुसा बा, अंदर बा, घुसा बाटे। निकल भगवती गाड़े। ई भगवती गाड़े बोलाए कि अरे भौजी, हम ना बोला रहे, ये सब बोलाए रहे हैं। कितना बरे बोलाए है दैया? अबे नहीं से पूछे का था। देखा था, हम दलेदर खेदा था, तू सब बोलवाई दे। तोहार गाड़ हम पीट डाला। कबे चड्ढवा? अरे तहीं तो बात देख बोलाए हैं। अरे तू सब बोलाए कि हम बोलाए? क्या भौजी? देखा यार। तू सिर्फ दुख दलेद्दर खेदत हो, का और कुछ खेदत हो? मेहरारू से खेदत दलेद्दर भागत हिन, समझे? अब तू सब हियाँ का करता है, लाइन लगा के बैठ के? जवन तू करत हो, उहे दुख दलेद्दर हमहू सब खेदत है। हे दीदी, देखत हो दलेद्दर ते सब खुदई यहाँ इनके से खदेर जाए दलेद्दर। मेहरारू दलेद्दर खेदत, मनसेधू नाई। मनसेधू दलेद्दर ना भागा? नहीं, मनसेधू खुदे दलेद्दर हो। कहे तो कहे चलो खेदा जाए। हाँ, हम हैं तो कहे खेदा जाए। मनसेधू दलेद्दर खेदेरत हियाँ, दलेद्दर और आ जात है। कबे? मेहरारुए से दलिद्दर वो भाग के चले जात ही, बताओ जी। हाँ, बोला। दुख दलिद्दर वो सारे मेहरारू डरात हैं। और का, तो कसम नहीं पता रहा का, जौन तो सब आई है दलिद्दर खदेरत है। हाँ, नहीं डरा, डरा दलिद्दर वो डरात हैं मेहरारू। तोहरे से घरे दलिद्दर जाए ना, तू सब खेद आई आई। कैसे जाए भौजी दलिद्दर वो? मेहरारू खेदवाए होता, केहू रहा हो घरे में। अपने सब जात है यार। सब झूठा है, चोर है सारी। एकरे चक्कर में रात बड़ा डेब्बा लाइके आई हन पीटे। सूपे से पीट जात जौन डेब्बा ए भौजी, तू सबे हमरे घरे के दलिद्दर भगावा। चुप सारे, तै बोल जिन। हम सब वही रड़ुआ। इधर आवा, खड़ा हो जे, तोका सब पीट दे, तोरे घरे दलिद्दर सब भाग जा। सब ना, ये हमार सब समनवा जौन बा, ये पीट दे दलिद्दर। ले आवा चड्ढा भाई के, तोरे समनवा पीट दे। ले। ले आवा, पीट दे तोहर समनवा को। अरे, एस पीट कुछ नाम लेबू, दुख दलिद्दर भाग जान के घर से कुछ बोलबू के ऐसे? एंकरे घरे दलिद्दर फिर से आ जाए, फिर से आ जाए। यार, ये कैसे? बोला ही ना करे भौजी। अच्छा, ठीक है, रुक जा, पीट दे। पीट दे तोहार, तू कहे लाइक खड़ा है। पीट दे, पीट दे। एनहन दलिद्दर भाग जाए जौन खड़ा। अरे, हम तो दलिद्दर है। इतना देर से दलिद्दर ये है यार। ये इतना तोका सब रिक्वेस्ट करे है। तू सब ना ये। तू ही सारे कहे आवा, चला। ऐसे करे चड्ढा, लाओ तोहरे दलिद्दर खदेर दे। ए बे, तू खदेर। चुप सारे, तै खेदरवा पहले अपन। खदेर दे। पहले बाहर निकल। इनकर दलिद्दर भाग जाए, भाग जाए इनका दलिद्दर। भौजी, हमरो सब भगाई दे। ला तोहरो, तोहरो दलिद्दर भाग जाए, भाग जाए, तोहरो दलिद्दर भाग जाए। भगा दे भौजी। और तू अपन अरे, अपन लिया ना, इनसे जाती, इतना टाइम नहीं है। एक मिनट रुक जा, तने ना दलेदर भगाई दे। अरे, मैं दलेदर भाग जाई, भाग जाई, भाग जाई। तोरे दलिद्दर भाग गा। हाँ यार। देख ला, टूट गया। टूट गया, दलिद्दर भाग गया। ए भौजी, दलिद्दर लइ गया। अभी जो मुख बची है ना, सब जने चूह लेत जाया। अच्छा, का चूहो जात? ना, हम अपन ना दे, तोहका दे, तो हमसे का चूहा? हाला ला, चूह ले है। अच्छा, चूहो जात? चटभोग दे दे यार, चटभोग दे दे, हाँ। भौजी, तुझे आँख मार जाला, मेहरबानी तुझे। ठीक है, हम सब जाता ही ने। का है भैया, हे देवी माई, जे भी हुआ, चला दीदी, अपना दलिद्दर भगाए के बहुत अच्छा काम ले बे, तई चूह ले, दुखवन दलिद्दर उन भाग जाए सारे। यार, दुख दलिद्दर भाग गए, चुबे सारे, लखा तहा। तबे तोरे मोहनम ज्यादा बड़ा जाता है का? बक सारे, कड़ुआ लागत है, कड़ुआ लागत है, कता मीठ लागत है, फिर सारे झूठ बोलता है, नहीं? चला दुख दलिद्दर। गड़गड़ला बाना। चल बे घरे। छोड़ दे सब, यही छोड़ देवा जाता। ये सब आग लगा दीन जाता। तो है, ना यार, सबका घुस गया सारे। सारे। ड्राम लग चला यहाँ तो फिर इतना बड़ा। प्रिय दर्शकों, ये आने वाली एकादशी की आप सभी को शुभकामनाएं हमारे तरफ से, ललऊ कलऊ के टीम की तरफ से। सब देवरों के हार्दिक शुभकामनाएं। यात्रीगण कृपया ध्यान दें, जितने रड़ुआ लोग हैं उनको भी शुभकामनाएं। भैया हमारे तरफ से।